दीदी हो, इतनी दूरिया समही लेके इतनी बड़ी झवदिया चलत बाटी और तू अक्को दाईं नाई पकड़त बाटी हो। खाली नैहरे जात बाटी, नैहरे जात बाटी, वो लड़के कहे बुआई, बुआई। हाँ? इतना केला हम खुद खरीदेन, एकरे नाते कि चलो लड़के बच्चे सब हैं, दोनों जनी जात बाटी, दोनों बहिन। अब तो पता नहीं काहे नहीं पकड़ती बाटी, अब इतना नहीं तो उठे बहाई दे, बहिन से उठा के झलियम बहाई। हाँ। अच्छा लाओ दादा, लाओ दादा, ले ले। चलो तू जल्दी जल्दी तू पहुँचो दादा, तू बुआ बनो, बड़की छोटकी बुआ हो, बड़की बुआ को इसे कौन कदर बके। अब बड़की भौजी देखते मार सुलुक जइहें हम बड़ा। चलो तोरे शौक चढ़ी बा, तू बनो बुआ। बुआ बने कब, बुआ तो होबे करी, वहाँ कौन बात है, कब बुआ नहीं हुई, लड़कन के बुआ होबे करी। हमरे तो भाई ममता लागत है, मोहाई थे, तो पता नहीं कितनी स्वार्थी बाटी। तू देवरान जेठान हमरे बनी हो, तो हमर लगबन का तुम्हार सब बहिन हो, तो लड़कन का बुआ लगबू तू। हे, ज्यादा पटर पटर बोलियो ना, नहीं उठा के झलियम बहाइब, हम लौटी जाब, जाबे नहीं करब तोरे नैहरे, जा तू। तो बड़ी निकल की बाटी हो। भौजी भैया सब तो तुही तो मोहात हिन। हम तो खाली एक ठो चली आई थे नैहरे, ममता हो नहीं छोड़त नहीं, हमार झांके के मन नहीं कहत कि गोड़ डाली, ताके के मन नहीं कहत। ठीक बा दादा, चलो, ताके मन नहीं कहत कुछ नहीं, चलो, चलो जल्दी पहुँची, पियास लाग बा, इतना तेज तो घाम होत बा जरा से, तो दिमाग खराब बा। अरे ये हमार बच्चा लोगन, तपत दोपहरिया में गजब इतना केला घाव दे लेके आई, अरे हमार बहिनी लोग, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे ये मोटकी तनका हियाँ आओ रे, हियाँ मोटकी। अबे मोटका बा ना, केला पइहें खुश हो जाए, अब खाए पइहें 10 केला, केला खा लिए एक दर्जन। अब वो देखा भाई, का जानी का देखते वहाँ सुलुक न जाए हमरे बिटियन का। अम्मा, आधा दूर हम लेके आए, फिर दीदी से कहन हमका, "दीदी तू लेके चला, हम नहीं लेके चल पाए, हम थक गए अम्मा।" का करी, ये भाई बड़ी घाव दिले लिहन हमका, दो चार दिन लेके खाइए, खाइए कि बुआ आई लाई, का लेके आई, सोच कुछ ला तो नुकसान करी, फल फ्रूट ठीक लागत है। का मार मीठा तो खात नहीं आज के जमाना में। अरे पकड़बू, उतरबू, करबू कि अम्मा के बड़ी हाल चाल लिए वाली होई गए हो। बुआ प्रणाम, बुआ प्रणाम। खुश रहा बहिनी, हमार निहारिका, खुश रहा बहिनी। खुश रहा बच्चा हमार, खुश रहा। बुआ केला लाई, बहुत अच्छा चीज, केला हमें बहुत पसंद बा। अम्मा, तोहार पतोह अबहीं तक आई नाई? ओने नाई देखात बा कि नंदी लोग आए बाटी? वो पैदल इतनी धूप में गर्मी महीना तपत आए बाटी, हमरे लोग इतना अपने घर के बहाऊ है का? अरे बच्चे, बा खटिया उटिया लेके आवत ही, का करे, वो सब काम रहा त काहे इतना रिसी परी हो? जीजी बैठे जाओ, खटिया बैठो, हम ठंडा ठंडा पानी लावत बाटी, बैठे जाओ। हाँ दीदी, तू बैठो, काहे खड़ी बाटी बाबू? चलो बच्ची, खटिया बैठा जा। अरे दीदी, गोड़ा ऊपर कई के सुतारे बैठ जाओ, ई कवन मेर बैठी बाटी भला? अरे बहिनी, तू देख के वैसे जुड़ाए गए होबू, त काव कौन मेर बैठी बाटी, जैसे बैठी है वैसे ठीक है दादा। दीदी बहुत नीक का आशीर्वाद दिहू, बहुत बढ़िया आशीर्वाद दिहू, ई नाई कि रिसही परी रहत हू तो वह मेरा आशीर्वाद दी। इतना मोट देह बा, कैसे झुक के तोहर गोड़ धरत हई, हम ही जानत बाटी। अरे ना धरा बहिनी, ना धरो। का करे धरती बाटी, हमरे ऊपर एहसान ना करो दादा। गोड़ धरबू आशीर्वाद पैबू, ना धरो दादा। अरे बच्ची, काहे इतना टेढ़े बोलत बाटे? का भय बा? क्यों तोका कुछ कही से का? अरे जियत भर बच्ची, तोह लोग ऐसा ना सोचो। हाँ, जब तक हम जियत है तब तक कोनो तकलीफ बा? जब तकलीफ होए दे, केहू हम सुनब? हम है नहीं। तू काहे इतना परेशान रहा? तू काहे इतना रिसी परी बा? तू का हो? काव बताई अम्मा, काव तू नहीं जानती हो? ना जानती हो तो बताओ, काव नहीं जानती हो? जाओ दुल्हन जाओ, कुछ चाय नाश्ता लेके आबू जल्दी। बच्ची, कौनो बात नहीं, चाहे नीक है चाहे बेकार है, है या नहीं, हाँ, जानत है जवनिया तेज है, जवनिया तेज है, एका बतिया हमहू मानत बाटी, लेकिन का करबू बच्ची, नैहर हुआ संतोष करे के चाही। कौनो बात नहीं, जौन होई जात है तौन होई जात है। अब आपस में खुट पुट इतना लाग रहा था, का करबू, हम नहीं बर्दाश्त करते, हम नहीं है, का करी, केकरे दुआरी जाई? का जीजी, का एकदम मुंह बनाए बाटे हो? नैहरे हम आए, हंसी खुशी से रहो। तू रहो बहिनी, हम तो बिहान चली जाब सवेरे। रतिया भर बा ठीक से रहे दी, उहे हम जानी थे। अगर कुछ सुना में ना, कुछ कहे ना, वो भौजाई के नाव पे बहुत बड़ी दुश्मन है। हाँ, तो है ये भाई बच्ची, दुष्ट तो है, एका बतिया तो हमहू मानी थे, लेकिन करी का, हमहू मजबूर है। अम्मा, तू मजबूर है, हम नहीं मजबूर है।